यह देखो, ये नहीं घोड़ा बेच के सोवत हिन, इनके वजह से पूरा संसार डूबा जात है। यस बेवकूफ मेहरारू केहू ना मिले दादा। मोटकी, ये मोटकी, ये मोटकी भैंसिया, काहे रे घोड़ा बेचे सोवत ही? उठ, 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 तोहसे एक काम है। ऐसे लागत है जैसे खर्रटवा लियत ही, जैसे कंपाइंटर चलत हुआ दादा, धान वान के कटाई हुअत हो, गेहूं वहूं काटा जात हुआ खेते मा। उठ रे, का तैं घोड़ा बेच के सोइस है? तोहरे वजह से देख झिनकुआ बर्बाद होन चला जात है। तोहरे कारण देखो का ना हुई जाए। का हुआ झिनकू पप्पा, तू तो सोहू नाई देते कि सोवे दियो। अब मर जा तो का करबो, हमरे ते खेत चलाइबो का? यस भाग कहाँ हमार कि तू मर जाओ, हम तुहें टिट्ठी पाई। का कहा है, का कहा है, तनी फिर से कहा तो। यह कहत रहन कि झिनकौआ का हम भेजन सिगरेट लिए कि तनी जा सिगरेट लिहे आओ, त ऊ ई सिगरेटवा चेक कई के लेके आवत है। त हम कहनी का किहे रे, त कहत है कि मम्मी कहिन है कि कौनो भी सामान लियो त पहिले इस्तेमाल कई लियो, पहिले देख सुन लियो तब लियो। हम तो ओकर ज्ञान के बात सिखाएन कि कौनो भी चीज लियो तो पहिले देख सुन के लियो, नाहीं तो खराब चीज लियो तो वापस वापस करावे जाए के ना पड़े, जाने कि नहीं? तहार बात सुन सुन के हमरे भूख लागी। जाओ पहिले जाओ कुछ खरीद लाओ खाई, तब तुमसे बहस करी हम। अरे मोटका, कभू खुश भी रहा करो, जीवन में खुशी भी ज्यादा जरूरी है, तनी हंसत खेलत रहा करो। रामो राम दे बहिनी, दुनिया सुधर जाई पर तू कभो ना सुधरबो। अरे हम बिगड़े कहाँ हैं जौन सुधरी? अच्छा बताओ, धरती पर तू कभो जानवर का हंसत देखियो है? बताओ हमें तू। नहीं, कभो नहीं जानवर का हंसत नहीं देखन है। तब बताओ, जानवर तो हंस नहीं सकते, मनई हंसत है, तबो तोहार हंसे में पता नहीं काहे जीव जात है। केरा लइ लियो, केरा, मीठ मीठ केरा, देसी केरा। हे बनवारी जी, केरा वाला आइ गे, अब भूख हमरे लाग ही, लइ लियो तनी केरा खाइ ली, तनी केरा खाइ ली, शक्ति आइ जाई, विटामिन सी होइ जाई देहिया में हमरे। का बेचत हो चाचा? अमरूद बेचित है हो भैया। काहे मजाक करत हो चाचा? केरा बेचत हो, पूछी से बतावत हो अमरूद बेचत हो। अब बताइ दिया भैया, मजाक के करत है? आप करत हो कि हम करित है? जब जानत हो केरा बेचित है, तब बतावत हो, पूछत हो कि का बेचत हो चच्चा, त हम कह दिहन कि अमरूद बेचित है। आ लंठई तो करत हो कि हम। तहूँ जस है वही महाराज, कहे के पड़ी है, नहीं तो देखत है कि केरा बेचत है, तबो मार पूछे डारत है। जाए दिया चाचा, इनके बाती बनावा, ये तो दुनिया भर का चिबल्ला है। अरे पूरे गाँव में जो तू पूछे जावो कि कवन मनई सबसे चिबल्ला है, तो हमरे बनवारी जी के नाम आई। अब बतावा, केस दिया थे केरवा दर्जन? बच्चा, 50 के 12 केरा दीत है, 50 रुपया दर्जन दीत है, जानियो कि नाही? जाओ चच्चा, तू बहुत महंगी केरा दियत है, है नहीं तो हम ई कल्हिया की परौं 60 रुपया में ई 13 की 14 केरा लेके आए रहन, 70 रुपया में, 70 रुपया में 14 केरा लेके आए रहन। हाँ तो बच्चा, हमहूँ दे दीत है 70 रुपया में तोहे 14 केरा, लाओ 70 रुपया, ले लियो 14 केरा। अरे ये मोटकी, तोहरे देहिया के वजन तोहरे दिमागो में तो नाई चला गवा है रे। तैं इतना महंग केरा लियत हिस, तुहा ठगत है चच्चा, तुहा ठगत है। रहे देता झिनकू बप्पा, हमें तुहा पता है कि तू हमें केरा नहीं खाई देवा चाहत है, यही मारे ऐसे बोला था। अरे हम अब धान दे दी थे, है कि नहीं, और हम केरा खाई लेब, और तुहे एक केरा जो छुआ दिया ना, तो अपने बापे के बिटिया नहीं। खाइ लियो बहिनी, घरा दुआरवा लुटवाइ लियो तू हमार, खाइ लियो मोटका, ए भैंसियो, ए भैंसिया, खाइ ले, खाइ ले, हम जाइत है। लूट लियो भैया, इन्हें लूट लियो। औरो केहू तोहरे नात बात हुआ तो कह दियो हमार मेहरारू है मोटका, और यह हमार घर हुआ भैया, जाने रहो। और वो जाओ केरा लेके हमार धान गोहूँ कुल ढोए ले जाओ।